रोज रोज जाए, स्कूल जाए जाए, हमारा मूड खराब होइ गया। हमारा मूड खराब होइ गया। एक तो तोहरे माई है, जौन हमरे घरे पहुँच जाए हैं, "ए भैया, तैयार हो गया, हमरे गोरवा भी ले आए जाए," ऐसे ऐसे कही कही के हमारा मूड खराब कर दिया तोहरे माई। अपने माई को तो समझाए नहीं पाता साले। हम का समझाई? जब हमरे बाबू नहीं समझाए पान तो हम का समझाई? हाँ, वैसे तोरे बाबू सारे कंगारू, जैसे तू हो, वैसे सारे बाप पूत वैसे ना है, एक ही तरह। ये रद्दी कबाड़ी वाले, टूटल फूटल बर्तन वाले, रद्दी कागज वाले, देख लो। तू की अबे कबाड़ी वाला बे? अरे चुर्री उर्री ले है अबे, पैसा वैसा ले है अबे? नहीं बे। पैसा तो हमरो लगे नहीं है अबे। अब कैसे खाए हो चुर्री? तो? पहले हम देखे यार। एका हम कई दिन पहले हम देखे हैं ना। हम ही पहले दौड़त आए। हाँ, तो पहले दौड़त आया, पहले देखे हैं हम एका ना। ते मम्मी कसम खा। हम मम्मी कसम खाते, एका हम ही देखे हैं। नहीं, हम देखे। तो दादी कसम खाए तो एका। दादी कसम खाए का? नहीं यार, पहले एका हम ही देखे। अरे यार, पहले हम ही दादी कसम खाए का? हम ही देखे। दादी कसम खाए का? कबाड़ी वाले। भैया, भैया, भैया। ए, का नल्ली, चुरैया, चुरैया, चुरैया। भाग यार, भाग, भाग यार। का भैया? एका चुर्री ना मिली। तो का मिली? एका खाली टाफी मिली। जल्दी, जल्दी, जल्दी। ले, जा यहाँ से, भाग। अरे, हमक दे, हमक दे, हमक दे, हमक दे बे। हमारे इसको देबे यार, कबाड़ी वाले भैया। नहीं, नहीं, इतने में सिर्फ एक ही मिली। अरे भैया, कसम से, अम्मा कसम खा के कहते, 2 रुपया वाली बोतल रहे भैया। भाग यहाँ से। अरे, 2 रुपया वाली बोतल रहे भैया। इतने में एक ही मिली बस। चलो। चला, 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 चल, चल। हमार मूड खराब हो गया, जान ला, तोरे तकड़े हम टाफी खाए नहीं पाए। बहुत मीठ टाफी है, बहुत मीठ रही है। हाँ। हाँ बे, बहुत मीठ रही। हमहू खाब अब टाफी, हम कुल नहीं जाने, हमहू टाफी खाब। ए? कहाँ शीशी बोतल बा, जौन टाफी खाबे तू? शीशी बोतल नहीं बा? हाँ। ई का बा? ला। और दे, और दे, जल्दी दे, और दे। और लिया, और लिया, और दे, कम है, कम है, जल्दी ऐसा है, कबाड़ी हो, हमारे दिमाग कबाड़ा वाला नहीं है हमारे लोग का, ठीक है? इतना पूरा होइगा है 2 किलो। अरे बच्चा, कम है, और डाला। 2 किलो पूरा होइगा, 2 पन्ना ज्यादा है, चीनी लेके तो ओकर रख ले चुप्पे। लिया और रखा फिर। हाँ, ले, ले। ले और। जल्दी दे यार, टाइम नहीं है। बे? ई रसायन विज्ञान है, रसायन विज्ञान में रसायन का का ओमा दे रहा थी, किचन उचन के बारे में, एक खाना उना के बारे में हमरे नहीं समझ में आवत। दे दे, दे दे, यो। ई कौन या? ई अब मैथ या, ई मैथ होए त हमरे साइन थीटा, कौन थीटा, थीटा, बीटा का रहा, हमरे समझ में नहीं आते। ले, पकड़ा, पकड़ा, यहू तौला। ले, यो सब तौल ले, पकड़ा। केवल काम का चीज। ई इंग्लिश या, ई विदेशी भाषा इंडिया में यो धरा, यो धरा, ई भारत है। हिंदी, हिंदी चली के। जा, जा, जल्दी दे, रख, रख, रख। देखा, हिंदी निकाल ले, हिंदी का ये काम। यू बेच द्या, कोनो काम का नहीं। हाँ। कौनो किताब नहीं काम का है, पूरा बेच द्या सारे। पूरा बैगो सही। अरे नहीं, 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 बैगवा नहीं। हाँ। सारे एका कपिया किताबिया बेच दे बस। बैगवा जब बहरवा चलत तो कमवा नहीं लायक रही ना। कितनी चुरैया मिली है कई? हाँ, बतावा, कई किलो भा, कई रुपया भा? ई भैया, तोहार 20 किलो भा है। 20 किलो। कई रुपया होई एके? एके 125 रुपया भा है। ये बाप, 125 रुपया। जिंदगी में हम पहली बार देख, हमका चुरैया दे, पैसा दे। जल्दी धरा भैया, जल्दी दे। ले अपन कांटा उटा तू रखा है, कांटा उटा रखा, जल्दी से दे, हमका पैसा दे, पैसा दे। एके भैया 120, 25 भा है। हाँ, हम सुने, बताया एक बार 125 रुपया भवा। ला, 100 रुपया। और 25 नमकीन ले ले। हाँ, नमकीन दे दे 25 रुपया। ये तो दे दे नमकीन। नमकीन दे। दे अब। ये 25 का होई गे? हाँ, 10-10 रुपये का है। बहुत पैसा पाए गए। जिंदगी में आज पहली बार इतना पैसा देखे ही। नमकीन बहुत मस्त है। बहुत मस्त है। और चलिए, खाए हुए दोनों मिला। कबाड़ी वाले। ले, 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 एमे बहुत अच्छी, बहुत अच्छी नमकीन पैसा पा गया यार। बहुत पैसा पाया। पैसा पाया। कम से कम जिंदगी में कॉपी किताब काम तो आए कहूँ ना। हाँ, हाँ। अबे देखा, शीशी में बोतल काम आवता है, किताबी कॉपी आए। किताब कॉपी हम लोग सोचे का मतलब है, पढ़े लिखे कौन काम में आई। हाँ। कम से कम काम आए, पैसा वैसा कमाए लीन। चला, आवा चले। चला, चला। कबाड़ी वाले, झुमका लहंगा पायल बेचो। आ गया मोहल्ले में कबाड़ी वाला, या कबाड़ी वाले। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले, रुका, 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 रुका। हाँ। हमका नमकीन चाहिए, नमकीन। पैसा ले आ। नहीं। हाँ यार, जा पैसा लेके आ। रुका रहा, आवत है, रुका रहा। जाया ना? हाँ, जा, जा, हाँ, जाया ना, जाया ना। कबाड़ी वाले भैया, कबाड़ी वाले भैया। हाँ, हाँ। मोबाइल लाए हैं, मोबाइल। देखी। बच्चा, मोबाइल बेकार ही है। ना। दुए टाफी मिली, ऐसे ज्यादा ना मिली। नहीं, हम अपने बाबू के चुरा के लिया तो मोबाइल नहीं बताओ तो बेकार ही है। नहीं, नहीं, दो ठे मिली, बता देते। नहीं, रहा था, हमारा रहा था, जा। अच्छा, के 50 देब? नहीं, और लेबै। 100? नहीं। अच्छा, लिया, 150 देब। नहीं, हमका 50 रुपया चाहिए बस। 50? हाँ। चल, अच्छा, ठीक है, ले। एक हम 150 देता ही, 50 से मान गवा। चला, ठीक है, अपना ही फायदा है। ले बच्चा, 50 ले। अले चुरैया जा। अब बढ़िया है, हमरे रिश्तेदार सब हमका चूतिया समझत रहेन कि हमरे पास मोबाइल होबे न करी कबो। अब सब बहनी से बतियावे बढ़िया एकदम। चलत ही अब रात भर एकदम लगा रहा। मोबाइल केका बेचे, कहाँ बेचे हैं? तीन बोरी गेहूँ बेचे तो मोबाइल मिले। चल बताओ के के हाथे बेचे, चल बताओ। कबाड़ी वाला, तीन लोहा रद्दी वाला। रुका हो, रुका। बाबू, ये नहीं मोबाइल दे हैं। का हो, एका पहचानत है? नहीं, हम नहीं पहचानत है। कैसे नहीं पहचानत है? मोबाइल तो अक्के दिए से। अच्छा, मोबाइल, हाँ, नहीं, सही है, पहचान के, पहचान के। हाँ, हाँ, खा ससुर। यही पटखरस मारत तो मैं किन्ना फाट गई। हाँ, हाँ, का हो? का बेचे आया हा? हम यही सुअर के बच्चा के बेचे आए ही। खरीदबे का? हाँ, हाँ, एक कबाड़ी सारे खरीद लेबे। एक 2 रुपया से ज्यादा ना देबे। काहे यार? नहीं, एक आधा 2 रुपया, और दो नल्ली देब बस, दो चुर्री। चल कबाड़ी, जो हमारा बेटा मोबाइल बेचे, पहले दे ओका। हाँ, हाँ, देबे, लेकिन 500 रुपया चाहिए हमका। काहे? तो बे? काहे के 500? हाँ। ऐसे पूछा, ई बेचे यार आनी, जब एके हम मुँह मांगा पैसा देई, जितना कहे से हम उतना दे मोबाइल के पैसा। हमका 500 मिले देब, नहीं ना देब। कितने के बेचे रहे बे? तेरी माँ का आँख मारूं। बाबू, 50 रुपया बेचे रहे हैं। 1200 रुपये मोबाइल 50 रुपये में बेच दी है बे। बाबू, 50 रुपया के नहीं, 50 रुपया के बेचे रहे हैं। भैया, कल आउबे तो? हाँ, हम कल आउब, परसों आउब, नरसों, हम एक ही रोज आए थे। हाँ, ठीक है, कल आउबे तोसे, कल हम मोबाइल लेबे, पैसा दे के तोसे। चला, ठीक है। सारे घरे तोका हम 50 रुपये, 50 रुपये मंतर बताई दी। चल घरे तोका हम बताई दी, चल। हेलो फ्रेंड्स, वीडियो कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें, कमेंट करें और बेल आइकन दबाना ना भूलें।